आके बैठी हो? का करी, अबहीं घरा से फोन आइ रहा, पापा फोन किए रहे। तो वही कहत हन कि कौनो लड़िका उड़िका होई तो बतावा। तेहर अगर कौनो लड़िका हो तो उधर देखत देखत थक गए, हमरे बहिनिया के शादी करे के बाटे, तो होई लड़िका उड़िका तब बतावा एक तो। बात आउ एक्के हमारे भतीज मुना यही बा कि बकरी वकरी चरावत। Oh, no, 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 no. पढ़ाई 10-12 कमाई के होई। दुइ चार ठे पढ़े नहीं होई, पढ़े होई। पढ़ाई कवन आजकल के। तो उहै एक्कै लड़िका रहा माई, का तुहूँ बताओ। का माई, तू ऐसन कैसन बोलत हऊ? का करी बहिनी, हमके पिए समझ में आई, जवन मनई समझे उहै ने। ता एतना तू हल्के में लैलू हमरे बहिनिया के, वो बकरी चरा ऐसन बियाह करे के आवत है, तबला का जनी कही यही होई गए होतै। का करें, अच्छी दाजा दाज कमाई देई, चले, अच्छी ये बाल लगे। नौकरी करे वाली बा अब ना, फारम उरम डाले बा, अब नौकरी मिले वाली बा ओके, तब फिर अब ऐसन बियाह करही, ऐसन करे को तो कदनी कब के कह चुका होते, बहुत आयन गयन ऐसन। बियाह ना करही न त और का ठीक करो होए अड़ोसी पड़ोसी के नी त बतावा। अड़ोसी पड़ोसी के बताई बहिनी, अड़ोसी पड़ोसी के कौनो पढ़ा लिखा अच्छा में कुछ करत धरत रहा तब त मनई बियाह करे कि अब आजकल सरकार कौनो दिहन न बा नौकरी धंधा, त कवन नौकरी करत रही? अरे तवन सरकारी को ये बताई लड़के, यहाँ टाइम। हाँ, बतिया तो सही न हवई, लेकिन तब आज 3-4 साल से हेरत हन, बहुत आयन ऐसन। अब जब मिले तब अब ना। पढ़ल लिखल लड़के इतना नौकरिया करत हन, तब पढ़िन लिख के का करी? तब वो तो परिवार अच्छा रहे चाहे, सब कुछ अच्छा रहे चाहे। परिवार तीन लड़के के बताए, जवन हुआ ते अच्छा ही बे। तो कई भाई हैं लड़के? लड़के दुइ भाई हैं। हाँ। का माई, अब यही रहि गवा बाटे, पढ़े लिखे त हमहू सभे है। हाँ, वहाँ से तो कहेन कि जब देखुआरी करात कि लइ चला पढ़ाउब लिखाउब, जहाँ कहीं तहाँ नौकरी दिला। हियाँ लिया के बस वही चूल्हा बर्तन, चूल्हा बर्तन बनवा खियावा, लड़का देखा, यही काम रह गया। त कम से कम जे बच्चा बा ओकर जिंदगी त सही से होए, उनकर सबके त सही से कइ दें, अपन सही से अपन करें, खाए रहें। आज के जुग जमाना में नौ सब अही तो नौ सब ऐसे ही खराब होइ गए हैं हमारे यहाँ। हाँ बहिनी, कवन चीज का कमी तोहका होइ गवा कि तू इतना कमी बता रही है? अरे पढ़े लिखे है तो हम कुछ पावत नाहीं है। पावत त है, सब कुछ पावत है, त ऐसी त बात बा नाहीं कि नाहीं पावत है। अरे जवन जवन कहू तवन तवन तोरे आगे हाजिर किया, मशीन मशीन आन दिया, जवन पढ़ाई लिखाई किया। ना सरकारी प्राइवेट का किए नहीं। उ बात तो सही है, लेकिन जब बियाहवा करत की तो सबके बड़ी बड़ी बतिया निकलत है। बड़ी बड़ी बतिया जैसे निकलत हो तो वैसे बड़ी बड़ी बतिया तो करता हुआ है, कौन चीज की कमी पाऊ जौन ऐसन बात तू निकाले। ई नहीं तो तू कई दिना तक करबू हमार देखबू, जब मन से तू करे तब ना। तो मन से दुआ के तो आज बैठा आज काल करबै करें के जाने। उ त नसीबी फेल होत ना। उ त बात ही होई, करही त है ये, काहे ना करी, ना करही त कहाँ जइही लड़के और बहिनी पढ़े लिखे हन, पढ़े लिखे गरिया ना देवात है, 10 जने में उठत हैं, बैठत हैं, बड़े के संगे, छोटे के संगे, जितना उनके जानकारी बा, तवन त लेता ही है, देता ही है। और नाई काल त कमावे करी ना, सरकारी गवर्नमेंट दे, अरे सरकारी त प्राइवेट कमाई खियउबे करी तो का। अरे त ई हम नाई कहत है, अब जैसे कि अब वो एक ही आधार बताए है कि जैसे अब हम हमार बियाह कइ दिए न, सोचन त बहुत अच्छा बा लड़कवा करही खियही भैया। अब वैसे सोचत है अगर उहो बहिन के कइ देही तब फिर उहो आए त पढ़े लिखे बा, पुलिस में होए वाली बाटे, फारम उरम आई गवा बाटे। अब जब लग जाए नौकरी तब यह से कहत रहे कौनो बढ़िया लड़का के, भाई जेकर नसीब है होए तब का करे। अब हमार नसीबे रही जब यहाँ घरे आवे के, तब बड़े जैसन लेकिन उनकर सबके तो जिंदगिया सुधर जाए। नाहीं, छेड़ बोकरी भगे चरावत हन, बहिनी दुइ चार बिस्सा खेत कियारी बा, अपन अपन में खात नहात हन, केहू के लेना देना नाहीं है। रही सहन बढ़िया मनई रहन, हम का बताई दे, होई जाए, होई जाए। तबो तो कुछ पढ़े लिखे होई, कुछ पढ़े लिखे तो आए, आठवीं दसवीं पढ़ाई का चीज हो? जब आठवीं दसवीं डाका नाहीं सकत हन, तो आगे के पढ़ाई का चीज हो? जब पढ़े होतेन, तब तो नौकरी कतौ जाए जाबे करते। चल ठीक बा, तब फिर आवे संझा के नी, पे पापा होइहीं न। संझा का आवे, तब फिर फोन लगाई, तब कही अगर उनके पसंद होए भाई, तो अपन आके देख लेंगे। हाँ, देख लेंगे, तो बियाह हो जाए, ना होए तो कौनो ना पसंद आए तो भाई कौनो बात ही नहीं ने, वो तो बा उनके सबके मर्जी के ने। फिर अब तो लड़का लड़की के देखा था, तब फिर शाम की जब फोन होए तो भैया पापा के बुलवाई लेबै, अपन आके देख लेही। तो जैसन होए सबे हाँ नाहीं का अपन जवाब देही। हाँ, तब तो जब उनके पसंद को होए भैया तो करही, नहीं कौनो जबरदस्ती नहीं जात बा। चल, केहू जबरी बियाह नहीं करते। हाँ, बात तो सही है भाई, तब फिर। अब तो आजकल के जमाना चलता कि लड़का लड़की देख देख बियाह करत हैं, लड़का लड़की देखे, लड़के लड़के। हाँ, मतलब माई बाप पसंद कैले, लड़का लड़की पसंद ही ना आवे तो वो बाद में बुराई होए। तब सही बात है, वो छोट छोड़ा हुआ के ना बतावे दादा। तो चला तो फिर संझा की जैसन होए बताओ तो। अब हम जाई रच के बाजार, रच के जाबे है। हाँ। तब से अपन घर हमरा देखत रहू। हाँ। एक बाद तब से आवत है।